समस्या ये है नेताजी, कोनो एग्जाम होए से पहले ओके पेपर लीक होइ जात है। बताओ, एकर जिम्मेदार के है? बात तो सही कहत है, हमहू बहुत दुख भवा है, का करी? आपका केवल दुख है भा, बाकी जौन आटा हियाँ जितना बेरोजगार नवयुवक है उनके ऊपर का बीतत है जानता है? अरे, एकर समस्या तहार सब सुधारब यार, तहार सब एक बात जानता, प्रधानमंत्री तक हम पहुँचा दीन। का हुआ हो, केथा बिना सबके इकट्ठा कराया? आ गया? हाँ। हमारे हियाँ सबका इकट्ठा करे का यह मकसद है कि देखा, अपने सबके पढ़ा लिखा जात, बढ़िया तैयारी करा जात है। हाँ। आए, और जब पेपर देक बारी आवत है, तो पेपर लीक होइ जात है, होइ जात कि नहीं? हाँ। और कितना नौजवान है जौन अटे बेरोजगार घूमत है, एकरे चलते जौन अटे कतौ चोर बनता है, कतौ उचक्का बनता है, कोनो नशेड़ी, कोनो गजेड़ी बनता है। हाँ। तो एके जिम्मेदार के है? आए, हम सबसे पूछत ही, एके जिम्मेदार के है? के है हो? अब पता ना है। एके जिम्मेदार बा सरकार, जानता है? अगर हम तू अपने हक के ताई लड़ाई न लड़ा जाए, तो जोना के लड़ी? आए, तो बताओ के लड़ी? अगर तू का सबके अपने हक के ताई ना लड़ सकते? लड़ सके। लड़ सकित। सरकार से ना मांग सकते कि हमारी ये मांग ये है? हाँ, मांग सकित। हाँ, तो हमारी ये सबका इकट्ठा करे के उद्देश्य रहन है। और एक चीज, आज चलते हम नेताजी के आवास पे सबके जो ना धरना प्रदर्शन दीन जाए। काहे चुप हो गया हो? बोलत जा, धरना प्रदर्शन दीन जाए, आपे आवाज हुआं तक पहुंचावा जाए, तबे हमार तहार सुनवाई होए, अन्यथा सुनवाई ना होए। हम तू ऐसे बेरोज के बेरोजगार मर जाब। बतावा, हमेशा पढ़ाई करा जात रहत है, जब जौन अटे उम्र बीत जाए, कहिया उम्र बीत गया है, वैकेंसी का देखबे आए? जब बीच में तू सब पेपर लीक कराए देता है, तो हम सब कहाँ जाई बतावा? आए, हमहू सब तो तोहरे भरोसे ही। आए, हमरे साथे के के चले धरना प्रदर्शन करे? हम कहते अपने माइक जे जे लाल हुआ, उ चलबे कि नहीं धरना प्रदर्शन करे? हाथ ऊपर करत जा यार, जे जे चलबे। तू हाथ नीचे कैला हो। का है कहो? अरे तू अपने माइक काला बेटवे है ना। देखा होश में रहा, बता देता ही। हाँ, हमहू चलबे। हाँ, अरे वो मजाक करते रहे थोड़ा, हम कहे सीरियस मैटर बहुत होइ गए, थोड़ा बहुत हंसी मजाक होइ गए, बाकी एक बात सीरियस लेत जा सबको। हाँ, सीरियस है। अपने हक के लड़ाई हियाँ यार, जहाँ तक है जानवरों लड़त हैं, तो हम तो इंसान ही। हाँ, सही कहत है। अब भाई देखा, दू कुत्ता बैठा रहा है, अगर जो ना कोनो तीसरा रोटी बहावता, देखा दोनों लड़ पड़त हैं। लेकिन तिसरका कुत्ता कहाँ रोटी फेंके, आदमी फेंके। हाँ यार, हमार कहे के मतलब रहा ना, आदमी फेंकत है, देखा दोनों दौड़त हैं। हाँ। काहे के वो रोटी पे दोनों का अधिकार है। हाँ। हाँ, ऐसे हमरे तोहरो कर्तव्य है, हम तू अपने हक के ताई लड़ा जाए, ठीक है? हाँ, ठीक है। चला नेताजी की। हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। गली गली में शोर है। नेता साला चोर है। गली गली में शोर है। नेता साला चोर है। हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। गली गली में शोर है। नेता साला चोर है। गली गली में शोर है। का भवा, तू सभी काहे चिल्लात है, धरना प्रदर्शन करता हो इतना? पागल है का यार? बताओ तो, अपने हक के लड़ाई लड़त ही हम सब। तो हियाँ मैदाने जंग होता है का, हियाँ लड़ाई लड़े आया? हाँ, मैदाने जंग ही है। हाँ, बतावत है। अब नेताजी घरे प्रदर्शन करत तब आगे बात पहुँचे। कहाँ है नेता, बुलावा उनका। वो तो वहाँ सांसद भवन में है। हाँ, तो फिर सांसद भवन में, हाँ, तो फिर तू तो बाटे। हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। अरे शांत रह बे, हम कौन मांग पूरी करब? नेताजी अइहैं तो नहीं पूरी करिहैं ना। नेताजी कतौ ना आया। नेताजी कहाँ पर है? गाड़ी खड़ी है। हाँ, गाड़ी खड़ी है, समझा गली भाई? गली में नेता साला। हाँ। हेलीकॉप्टर से गा। हेलीकॉप्टरवा कहाँ है नेताजी के? अरे, बुक कराए हैं ना। हाँ, ऐसे तो बुक होइन जाए। होता है, हमारा पहले। एमन मारे कोनो बात ना आया, हमका मार दे तो और सबने पूरी होए ना। हाँ, तो हमसे ही बैठा ही फिर। हाँ। ठीक है, जब तक आइए ना, बैठा रहा। हाँ? ठीक है, बैठा रहा। हाँ। हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। गली गली में शोर है। नेता साला चोर है। नेताजी। हाय, हाय। नेताजी। हाय, हाय। नेताजी। हाय, हाय। हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। का दिक्कत है तो सर का? भैया उठा जाए यार। देख ला नेताजी एकदम अच्छा, तबे लिया के चला आए ना। का दिक्कत है? एक अखरे में आया। और कहा घर में आइए ना। अरे यार, बाथरूम गए रहे हम, वही लेट में आए ना हियाँ इनके घर। अच्छा, अच्छा। हाँ। हमका समस्या बतावा सबका। समस्या ये है नेताजी, कोनो एग्जाम होए से पहले ओके पेपर लीक होइ जात है। बताओ, एकर जिम्मेदार के है? बात तो सही कहत है, हमहू बहुत दुख भवा है, का करी? आपका केवल दुख है भा, बाकी जौन आटा हियाँ जितना बेरोजगार नवयुवक है उनके ऊपर का बीतत है जानता है? अरे एकर समस्या तहार सब सुधारब यार, तहार सब एक बात जानता प्रधानमंत्री तक हम पहुँचा दी। कब पहुँचे? जब हम सब बुढ़ाई जाब तब, जब कोनो नौकरी ले लाए न रह जाब तब? नाहीं, बात पहुँच चुकी है। आज बाद हम जानती कबो पेपर लीक ना होई। अब जाए दे सबको घरे, खा पिए सोवा, फालतू शोर शराबा जिन करा, समझे? नाहीं नेताजी, हम सब ऐसे आराम से ना बैठब जब तक हमका सबका हमारा अधिकार न मिल जाए। अरे भैया, जंतर मंतर चला ना सबके हो, वहीं चल धरना प्रदर्शन करा ढंग से। हाँ, समय आ जाए तो वहीं चला जाए। कौन लीडर? हाँ भाई। ऐसे काम करोगे तू? अरे ऐसे काम करोगे? भैया, हम कहा थे नेताजी नहीं, हमसे लंठ है ना, यहाँ तक आए ही। हैं? अरे यार, होत तो है काम, अगर ना सुनिए तो आगे तक चला जाए ना। काहे ना सुना जाए यार? हम कहते भैया, नेताजी कहा था प्रधानमंत्री तक का आवाज पहुँचाए दे यहाँ। हाँ। और का चाहिए बतावा? अब सुनवाई होए ना, तब 1 घंटा में सुनवाई तो होइ ना जाए। बात सही कहता हूँ। समय चाही। कम से कम 24 घंटा या का होगा, 2-3 दिन, 72 घंटा यार इंतजार तो करबे। तू सब कहता है रिजाइन दे हमका, अब रिजाइन वाला यार रद्द होइ गया वैकेंसी, का करी अब हम? पेपर ही लीक होइ गया रिजाइन वाला। अरे रिजाइन का मतलब ना, ये इस्तीफा दे अपने पद से। तो यार हम सब तो सपोर्ट करते तब वो कहा था रिजाइन दे। और का, हमका सबका जौन आटे भ्रष्टाचार नेता ना चाहिए। कहो। चला 48 घंटा देख लेना। हाँ, और का? हाँ, देख ले, देख ले, नहीं तो इस्तीफा दिवाए दे हम खुदे। ठीक है। ठीक है। ठीक है, अगर काम ना भवा जान ले, इस्तीफा दे बिना तैयार नहीं है। खाना निकाली, खाब्या? अरे कहती खाना निकाली, खाब्या? हम कहत हई खाना निकाली, खाब्या? का मुनमुनात या हुआँ खड़ी होई के? तनी तेज बोला, जौन बोले के है ना। अबे नई यही तो धीरे बोलत ही। अगर पुरान होती ना, टंगरी के देख फाड़ देती। हाँ, तो हम ना खाब अभी, समझो कि नहीं? अच्छा, हमरे साथ एक गेम खेलबे? तू हमरे जिंदगी के साथे गेम खेल जात या, अब कौन गेम बचा है? सही से बताओ, ती खेलबे कि नहीं? कौन गेम हुआ यार? रुक, हम बतावत है। एक देखे ना आए तो यहाँ। चलो ठीक है। अरे आँख ना है, मुँह नहीं क्या है? तब? एकला पकड़ा, ऊपर ऐसे ताना, लेकिन तोका देखे के नाई बाटे, हे ऐसे। हाँ, हाँ तो बतावा। का? हम तोहरे जिंदगी में काऊ बन के आई ही? मुसीबत। हम तोहरे जिंदगी काऊ बनाए ही? झंड। अरे हम के यही? तू लड़की हो। हम? चुड़ैल। का वह लिखा बाई? अच्छा, ई? का? हाँ। मेहरारू? हाँ। तो मेहरारू वाला कौन कमवे करत हो तू? कौन नाई करती? टाइम पे खाना देत ही, टाइम पे सब कुछ करत ही। ला दे, हमका तोरे साथे खेलाइन के नाई बिया। ज्यादा मुँह बने लागा तो है। जौने दिन कचरब ना, सही होइ जाबू। जा टिपुरी रहा।